पंचायत अध्यक्ष जिंदाबाद, जिंदाबाद। पंचायत अध्यक्ष जिंदाबाद, जिंदाबाद। पंचायत अध्यक्ष जिंदाबाद, जिंदाबाद। ठीक है, ठीक है। जाओ, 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 जाओ। तोका सबका मालूम है आज कौन दिन है? नहीं सरदार, अरे, वो तो मालूम है सरदार। हाँ, यहू बतिया सही कहत हो। आज हम जाइते सोए, आज साल के वो दिन है, आज के जाया 6 महीना बाद वापस आई। हाँ। अच्छा। तो आज हम एक अनाउंसमेंट करे खातिर यहाँ सबका बुलाया हन। हाँ। ठीक है? सरदार बताओ, हाँ? सरदार, सरदार बताओ, सरदार बताओ। हमरे जाए के बाद में सरदार के रही? हम सरदार, हम रहबे सरदार। हम सरदार जी। हम सरदार हैं सरदार। देखा, कनवा सरदार बनी। सरदार है, बढ़िया दे। मने वो सरदार है, हम ना कहीं का। सरदार हम जेका बोलेंगे बनिए कि तो अपने मन से बनिए तो फिर। सरदार का साथ इतना दिन हम ना बनूंगा। सरदार हम भाई बात। चुप्पे खड़ा हो जाओ। सरदार। ये बहुत पुराना लड़का है, हाँ। एका सब मालूम है। हमरे पुराने अड्डा के बारे में, पुराना जितना काला धंधा है, सबके बारे में मालूम है। वहाँ नहीं का। या? सरदार जी, मैंने हाँ। मुहाई सबका है, लेकिन अब की जिम्मेदारी अगले साल तुका बनाई। ठीक है, अगले साल तू रहियो। जी सरदार जी, तार बात ठीक है। सरदार के अब की साल जौन ये बोलिए, हाँ। वही तुका सबका करे का। हाँ, ठीक। सारा काला धंधा के बारे में इनका मालूम है हमरे। सरदार। इनका पूरा जिम्मेदारी सौंपे जाई था। हाँ, सरदार। ठीक है? कहाँ लाए हुए सरदार जी? साले, ये कुछ कहीं तो नहीं सुनाई देते हैं ना, आ जाओ। सरदार जी, धन्यवाद। सरदार। ऐसे आओ तुम। ना सरदार जी, मरी। ऐसे आओ। हाँ। ये दिन डेली से सुनाई नहीं देते, नहीं समझ में आवते। उसी खड़ा है। तो ठीक है, सब लोग सुन लो। हाँ सरदार। हाँ सरदार। जाई थन। हाँ। पूरा जिम्मेदारी तुका देके जाई थन। जी। आज के हमार पूरा ही तू संभालो, ठीक है? अंदर तो सोए। अरे सरदार जी। तो कहाँ हो गए? सरदार, महीना सरदार। अरे सरदार। और सब लोग नारा लगाओ। आज के मुर्दाबाद। तो ठीक है, अब हम सब, हम जाई थे, ठीक है? हाँ, सरदार। और पूरा गैंग अच्छे से संभालो। जी, जी, सरदार, आप जाए। जाई थे। हाँ। बस नहीं, बस ठीक है, सरदार। चलो। जिंदा ना पकड़ा जाऊं, मर गया तो कह नहीं सकता। अरे, चुप, चुप, चुप। आओ, चलो, चलो, चलो। का करे आए रहे हो? कैसे गिर गया? अरे, उतारे चलो इसे, हट। तुम ये बजरिया हत्ते सुन रहे हो ना? हाँ। कहूँ बचा तो ना है? बिल्कुल ना है। शाबाश, कैसे चेला है रे तुम? के के घर से वसूल है? गजब, माफिया देते थे नाम रोशन करके। इसी खुशी पे। हाँ। माफिया की तरफ से एक शायरी बनत है। गजब। 10 रुपए से। माफिया भाई हैप्पी। वाह, वाह, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। ये कवन हो? ये आएगा वाह। कवन हो देता है? कवन हो? ए, तुम्हें सरदार का नहीं जानत हो? कवन सरदार? हाँ? चड्ढी गैंग? चड्ढे गैंग? हाँ? चड्ढा गैंग के हम आज दुश्मनवा सरदार, माफिया। कहाँ सरदार का नहीं जानत हो? कौन सरदार? चड्ढा गैंग? ना जानते सरदार का हमरे? हमें तो नहीं जानत हो लागत। हाँ? तू हमें ना जानत हो, के आदमी हम होई? हाँ? माफिया डॉन। हाँ, हाँ। तो डर नहीं लागत? हाँ, ना डर नहीं लागत। उड़ाई दी? हाँ। उड़ाई दो माफिया साहब। बुला ले क्या अपने सरदार का तो? हाँ। तेरे काम इतना आसानी से ना मारब। हाँ। बुला ले क्या सरदार का अपने? जा इधर सरदार का लाई इधर। तू जा ना 2 मिनट। बोल दे माफिया डॉन बुलाए। हाँ। एक एक जन का मारे। ठीक है, सरदार का हम लेके आए थे, तू 2 मिनट रुको। अरे तो जा, भाग, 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 भाग। दबाओ मेरे चड्ढा गैंग, दबाओ पैर वैर सब अच्छे से। तब से सरदार के, तब से तू कामचोर हो गया हो। तो तब हम सरदार बनम ना, तब बतैबे। ई गुन सरदार बने खातिर ना, ई सरा के पसीनवा पिछवाड़ा तक जात है। हाँ। यक साल में जब तक हम जियब ना, तब तक हम सरदार रहब। क्या बका लिया पहलवान? सरदार बहुत मारे, बहुत मारे। प्रेम मेरा। सरदार दो आदमी थे, कमलापुर का माफिया गए थे सरदार। अरे सार जैसा शरीर लेके ना खा के चले आए। चड्ढा गैंग रहते हुए कौवापुर में कौन ऐसा माफिया आ गया कि तुम पे आके हाथ उठा दिया और ये मार खा के आ गया? उस बार इसको हम छोड़ दे रहे। सरदार के माफ कर दो सरदार। उस बार इसको हम छोड़ रहे हैं। सरदार, माफ कर दो सरदार। अगली बार इसको हम छोड़ेंगे नहीं। जा तुझे माफ किया। अब जाओ, मैंने हमारी बात जान के तीन लोग को भेज रहे हैं और उन लोग को एकदम मार के आना, छोड़ना नहीं। जी सरदार। समझे? हाँ सरदार। गामा पहलवान तुम उठो, छोटू पहलवान तुम उठो, और तुम एक गबरू तुम उठो। उन तीनों को खत्म करके आना, छोड़ना। चलो निकलो। और जैसे है सब कुछ बताया ना हमको। भाई तेरा गुंडा सर है, दब के यो रह नहीं सकदा। कौन है रे? चड्ढा गैंग के आदमी। चड्ढा? माफिया डॉन का नहीं ना कहू अपन के? तू ही वो, हम तुमसे बात रहे हैं। हमारे माफिया आपको कालर पकड़ी थी। हम तो कहते हैं इनकाउंटर कर दी। हमारे इनकाउंटर ना कर सकते। हम चड्ढा गैंग के आदमी हुए। चड्ढा गैंग काम करने बना दे क्या एक? ये काम में सभी सभी के भेजे थे। अपने डीजे पे नाचेगी तू, ठुमक ठुमक के नाचेगी, जो तू ना नाचेगी तो गोली भारी चल जावेगी। डीजे पे नाचेगी तू, ठुमक ठुमक के नाचेगी, जो तू ना नाच हाँ, रुको, रुको, रुको। क्या है? छोटा पहलवान को कौन मारा है? का बात कर सकते? हाँ, मारे नहीं सकता। उस दिन नया गैंग में आए रे। हाँ, बहुत खतरे के सरदार। बिल्कुल। हाँ, सरदार। कैसे फिर आए? हाँ, सरदार। तो तू कहाँ है रे? बच के आए, सोचो सरदार खुश हो गया। हाँ, सरदार। हाँ? सरदार, तुझे कहा तो ना रहे कि ये कुल बहुत जबर है। क्यों रे? हाँ, सरदार, कच्चा कुल। अब लगता है हमें ही जाना पड़ेगा। हाँ, सरदार, तू चलो। लेकिन तुम नहीं बचोगे अब। एक लोग को माफ कर दिया, अब तुमको नहीं बचोगे। साला नाम खराब कर दिया चड्ढा गैंग का। सरदार। हाँ। जगावे पड़ी बड़े सरदार का। लागत है नेवरा घुसा ना, इस नहीं जागी। अरे, रहा है, पर हम लोग का हुए? माफिया कौन है? जानत ना है अभी। अरे, तुम चुपे। जगावे पड़ी लागत है। अरे, ओके कहने दे ना, हम नहीं यार, 6 महीना भी ना उठी ना हो। समझ में? चलो, आ जल्दी। सरदार, यहाँ हुआ है। वही है। हाँ, सरदार, यहाँ मारी। वो कौन है? हाँ, सरदार, यहाँ मारी। ट्रेन में सब लोग चारों तरफ से जाने ना बन, ये लोग चड्ढा गैंग को मारे। चड्ढा नाम तो बहुत सुने थे। हाँ। हम ही हो भैया। हम ही हैं। अगर एक बार पकड़ उतार दिहन, तो ऊपर पहुंच जाते। बे, हाँ। चल, आज मुकाबला हो ही जाए। तोर जोन छोटे छोटे आए रे गुंडे। अबे, नहीं पता। ए, उठ, उठ, ए, का भा यार? ए, उठ, उठ। सार मार दीस, मार दीस चड्ढा। कहाँ जाई, कहाँ बच के जाई चड्ढा? कौन वेर वेर मारा? सरदार, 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 क्या? सरदार, सरदार, उठो, सब गैंग खत्म हो गए, चड्ढा गैंग। सरदार, सरदार, सरदार। अरे, अरे, कौन है, कौन है? क्या? कौन है रे? का है, का है? सब गैंग खत्म हो गया। का बा? सब खत्म। एक कौआ पर मानवा माफिया हुआ है। सबका खत्म हो गया एक तरफ से। हैं? कुछ होश होश आओ। चुप रहो रे। क्यों रे? अरे, बाकी रे जगह आओ। ध्यान से सुनो हमार बात। बोल। जितना गैंगवे रहे सब लड़कवे, सब खत्म हो गए एक तरफ से, सब मार दिया गया। मने तेका सरदार का करे बनाए रहे ना? तोका सरदार का करे बनाए रहे? तेका सरदार का करे बनाए रहे ना? तैका हम ऐसे सरदार बनाए रहे, ते पूरा जानत रहे हमार राज। ते पूरा गैंग खत्म कर दिया हमार। कौन हो, कौन आवा है, कौन, जाके, कौन ऐसा जाके देखा है अभी। चड्ढा सिंह के होते हुए कौन ऐसा गैंग आएगा? जाके अभी पता चलेगा। अरे अभी मिलवाते हैं उस गैंग से। चल। चलो। चल बता हमें कौन है, कौन आएगा ऐसा कौवापुर में, कौन डॉन आएगा? डाकू चड्ढा सिंह के होते हुए। चलो अब्बे पता चल जाए। चल। फटके हाथ में आएगी। क्यों रे? जिंदा ना पकड़ा जाऊं, मर गया। क्यों रे? चलो, सही करो। ताकत वाकत ना है का? आप बताइए, बहुत संभार के जाओ। तब तो बढ़िया रहता इतना बड़ा, कसम से। तो मने तो हमने हल्कम में था। पिछवा से डाल, क्यों रे? कसम से बहुत हम गए रहे ना, बहुत सीना तान के से गए रहे। बिल्ली बिल्ली बन के आए रहे सरदार। ऐसे तो। ते हमारा आदमी है, क्या आदमी है? सरदार। ते का हमरे बारे में नहीं बताएगा? सरदार, हम तोहरे आदमी हुई। जाओ, जाओ, आपके स्वागत है। नहीं, हम नहीं जाब, हम यहीं नहार। जाओ, जाओ, हम यहीं कुछ होई तो हम आई जाब पिछवा से। हम अकेले ना जाबे। काहे? अकेले ना जाबे हम। अरे जाओ तो सर। हाँ, ना, ना, हम अकेले ना जाबे। अरे हम सरदार वही गए हो। हम अकेले ना जाबे, कहाँ के साथ में हमरे? अरे हम यहीं ना बैठा नहीं, जाए जब चिल्लाओ पिछवा से, हम आ जाए ना। यही डर के वजह से खाली तू मार खाया हो। रहे देते ना, जान जाई था कि न जाई था, जाई था। जाए तो, जाए तो का, बहुत बना कोई ये सरदार। पेला अब्बे ये तो पता चली। पूरा तैयारियां कर लिया हम, जैसे में दिखाए पूरे, पूरे से घुरेस दे पेटवा में। क्या हो? डर ना लागत है का? डाकू चड्ढा सिंह, कौवापुर के पूरा मशहूर डाकू। कौवापुर के एको कुकुर ना है जौन हम्मे ना जानत होय। हम जाइत है तो भूकब बंद कइ देत है, दूसरे काटब बंद कइ देत है, तो हम्मे ना पहचाने। तहार बहुत बेसब्री से इंतजार करत रहे। ते होस कौन? नहीं जाने? नहीं। कौवापुर के माफिया। अच्छा, तनी सब खजुआ पहले। क्यों रे? ते हमें ना पहचाना था? डाकू चड्ढा सिंह। अत्ते हमें नहीं जानत का? कौन है? हैं? कौन है? नहीं जानत था। कौन? कौवापुर के छोट छोट लड़कवन से पूछिए। हाँ। तो बताइए। माफिया। कौवापुर के माफिया। माफिया तभी ना। माफिया। कौवापुर के माफिया। तोरन गैंग के एक लड़का मारिस हमरे आदमी। पूरा गैंग खतम करे वाला तहिन होस। तहिन बाकी रहे। तैका ना खेला। तो स्वागत करे थे आज। ओ खिलौना ना दिखाओ हमें। ई का है? खिलौना से पड़ाकी दागी थे गौवा में यहाँ। खाली दिवाली आई जाता। ए, तू का जनते, तू पड़ाकी दागे वाला हो? हाँ, 2 रुपया मिलत है पड़किया, वही दागम बहुत मजा आवे थे कसम से। अरे बाप रे बाप। पता चला? यही पूरे गैंगवा खतम करे हन। तो बंदूक के का मर गई देखा, तो बंदूक नीचे रख दे, हिम्मत हो तो। बंदूक नीचे रख दे, इतना मारे तू का, क्या बताओ, हमें हल्का में लेता हो, हमें इतना कुछ ना है। तो हिम्मत हो तो नीचे रख दे, बिना बंदूक के तो हम न जीत पाए। तो बंदूक रख दे, हिम्मत हो तो। खाना वाना खाए का है? खाना वाना खाए ना? मने डाकू बैठे। तनिका कटवा। क्यों रे? ले। ये बाप रे बाप, मार डाली। देखे, तनिका, देखे, तनिका कटवा। मैं मारे रे। हैं? ए, मारे ना, हाँ? मारे ना, मारे ना। ए, मारे रो, मारे रो, पड़ाकी वाला ना होए। अरे ना, मारे ना, मारे ना। अब तू का एक शर्त मा छोड़ब। चल नाच। अरे नाच, हैं? नाच री नाच धन्नो, नाच री नाच धन्नो, नाच री नाच धन्नो। जाओ, सीधा आओ, सीधा आओ, हाथ उठाओ, हाथ उठाओ। पंगा लेते हमसे, पीछे चल, पीछे चल, पीछे चल।